तबे कलुआ, तई बेचे आई अहा बजारे में सब्जी कि लुटावे आई अहा, हाँ? अरे कस्टमर बोलावे के तरीका है, समझा बड़के बापा? आज तोसे हम दुगुना धंधा करब, देख लिहे, आ तोसे पहिले बेच के निकल जाब। हमार नाव है बनवारी और हम ही सब पे भारी, तोसे पहिले तो हम बेचब। आओ भैया, आओ, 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 20 का पौआ परवल, आओ। बढ़िया वाला बैगन 20 का पौआ, करैला 30 का आधा किलो, नेनुआ 20 रुपया किलो। आओ लौकी ले जा, लौकी, लौकी, 10 रुपया के एक ठो। बोड़ा ले जाओ, बोड़ा 20 रुपया गड्डी, परवल 20 रुपया पौआ। साला आजकल धंधे में कंपटीशन बढ़ गवा बाटे, जहाँ देखा वहीं कौनो धंधा करे लायक नहीं बाटे। एक जने गए हैं रिश्तेदारी, कहन भैया दुकनिया देखो, हाँ, तो हम कहा लाओ 4 रुपया कमाई लेई, तो हम देखा था, हे देखो बड़के पप्पा हमरे सजवे लेके गए। बतावा आजकल भैया, आजकल कंपटीशन बढ़ गवा बाटे। आ कंपटीशन पहिले घरे वाले में करे के पड़ी। देख लेव, हमरे बड़का पप्पा आज हम पे कंपटीशन करे बरे सब्जी लगा लिया हमरे सामने, समझ लेव। आज युद्ध होई, युद्ध। आ भैया, आ, लूट गया, लूट गया, सस्ते का माल रस्ते पे। हैं? ई का कहत हो? आ भैया, आ, लूट गया, लूट गया, रस्ते का माल सस्ते पे। अब आई मजा। हम तोहका तो लुटवावे ही चाहत है। हाँ, एक मारत हम गलत बोला है। और बेटवा, करैला कैसे दिया? ए फटीचर महाराज, पहली बात ये सुन ले कि हमार नाम कल्लू है, और दूसरी बात ई कि हमरे एक्कई बाप हैं, जेकरा नाम बा निरहू, हम खाली ओनही के बेटवा ही, समझे कि नहीं? करैला 20 रुपया पौआ। बहुत महंग बा। तोहरे जैसा फटीचर खरीदे न पाई, कल्लू के दुकान है। अरे भटवा। फिर बोले ना, कल्लू नाम है। जौन बैगन रखे हैं अपने सकलिया के, तो आज छोटका भैयवन का भाव है? 40 रुपया किलो। 30 रुपया किलो लगाओ, तो 1 किलो दई देव। आओ भैया आओ, रस्ते का माल सस्ते में, आओ आओ। मजा नहीं आए खाने में तो रिपोर्ट लिखा दो थाने में। आइए आइए, 10 रुपया का दुई लौकी ले जाइए, खुदे खाए पड़ोसी को खिलाओ। तू का बेचत हो? कटहर, दशहरी आम। मतलब कि लौकी ये मुँह लइके लौकी बेचे बैठा है, आ कहत हा दशहरी बेचत ही, ये पक्का आम कटहर। मतलब कि जब तोहसे साफ साफ देखात बा, आन्हर ओन्हर नाही अहा, हाँ? तब का पूछत हा का बेचत ही? जब सीधा साफ साफ लखा बा, गड्डी गड्डी बोड़ा, परवल, गोलकी वाली लौकी, वहाँ कह दी एक पलरा झउआ में रखा बा नेनुआ, हाँ? करैला है, सब मुँह लेके चल दे, हाँ, सब्जी खरीदे, हाँ? फटीचर, जा वह कलुआ किहाँ बा, तोहरे सकल के करैला तोहर छोट भाई, ले ले वह, ले जा। का भाव करैला दिया हो? अब उनसे पूछे तो उन्हीं से ले ले, हम ना बेचब। अरे यार बनवारी भैया, करैलवा तो तोहू रखे हा। हमारे यहाँ 25 रुपया पौआ बा, बतावा कई पौआ देई? पूरा सब्जी मंडी वाले जैसे पागल होइ गए हैं। मांगे आम, थमाए में ढेला, जैसे गुरु वैसे चेला। हमका लगत है दुन्नो एक ही यहाँ है, खाली यहाँ मजाक करे बैठा है बस। आवे, आवे मैडम जी, बोले का देई? एक लाल रंग की लिपस्टिक, एक मेकअप बॉक्स। अरे मैडम जी, आप गलत जगह आई गई यहाँ। ये सब्जी मंडी है, सब्जी का मार्केट है, यहाँ ये सब न मिली। श्रृंगार की दुकान वहाँ मार्केट में बा, हुआँ जाए। बदतमीज, जब तुमको पता है कि यहाँ सब्जी मिलती है तो फिर क्या पूछ रहा, क्या दूँ? अरे हमार कहे के मतलब कि का देई, बैगन देई, करैला देई, हाँ, परवल देई, वैसे बैगनवे ले जा, बैगनवे तोहका बढ़िया पड़ी। क्या बोला बदतमीज? आइए, आइए, रस्ते का माल सस्ते पे, मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। अरे लूट गया, लूट गया, लूट गया। आय मद्दा हो गया, मद्दा हो गया। हरी सब्जी खाओ, स्वस्थ बनाओ। ले जाओ लौकी, बनाओ के खाओ रायता, दिमाग रहे ठंडा। ये बताओ, लंबी वाली लौकी नहीं है क्या? अरे मैडम जी, का करबू लौकी सौकी? आ बैगन लई जा, परवल लई जा, बढ़िया से एकदम खा, एकदम मस्त रहा। करैला दे देई। ऐसा है, बैगन तो मैं कतई नहीं लूंगी। अरे मैडम जी, काहे गुस्सा आ जाती हैं? इस बैगन का शकल तुम्हारे शकल से मैच खाता है और मैं तुमसे नफरत करती हूँ एकदम। तुम्हारी शकल हमको पसंद नहीं है। मैडम जी, सब्जी खरीदे आई हो ना कि हमसे बियाह करे। शकल पसंद आवे या ना आवे, सब्जी पसंद आवे चाही। हमार नाम है कल्लू। बहुत खूबसूरत नाम है, जैसे जैसे तुम खूबसूरत हो वैसे तुम्हारा नाम भी। हट, बदतमीज, छेड़ता है। आवे मैडम जी, आवे, बताए मैं, कई लौकी देई? क्या भाव दिए लौकी? अरे मैडम जी, सबके तो 10 के रुपया के एक ठो देत ही, आप लई जाए 20 रुपया के दो ठो। नहीं, नहीं, हमको एक ही चाहिए। अरे तो मैडम जी, आपके अगवई रखा बा, बेराए लें, सब एक ही बा। मुझे लंबी वाली चाहिए, गोल वाली नहीं। मैडम जी, खाए के है? अरे बदतमीज, लौकी खाने के लिए ही होता है। नाही मैडम जी, वो कहा थे ना, लमकी लमकी, वही हम कहते लमकी, गोलकी लौकिया खाइन जात है, वो लौकिया। अरे बदतमीज, उसका पकौड़ी बनाऊंगी मैं। गोल वाले को मजा नहीं आता बनाने में, समझा क्या? चूतिया नहीं तो एकदम। हट। ले बड़के पप्पा, बेच लेव, लेव। बदतमीज बोल दिए। ए भैया, ए, एक्कौ ग्राहक नहीं आवत हन। लगत में ठंडिया में सब निपुर गयन का सारे? बतावा, कौनो दिखाई जातेन, बहुनी बट्टा नाई भवा बाटई, हाँ? अरे, एकाते लौकी लई जातेन, लई जातेन, यहाँ खातेन, रायता सायता बनाए, बढ़िया भुजरी उजरी, हाँ? इतना सस्ता सब्जी बा, मर मर के उगावे मनई। अरे भैया, भर्ती लगाए के आई है, हाँ? भर्तियो ना निकली का हमार? ऊपर से कलुआ, जानत हो कलुआ सामने बैठा, ले नहीं आए हम। और बनवारी भैया, का बेचत हा? बर्फ बेचत ही, आ जल्दी से खरीद ले, नहीं गल जाई। का मजाक करत हा मर्दवा, देखत हा सब्जी बेचत हा, कहत हा बर्फ बेचत ही। तोहका सरऊ जब देखात बा तब का पूछत हा, हाँ? तोहका लेके का बा ई बताओ। ए ना, खाली भाव पता करे आ गए। का देखा हो, सुतरी बम ही पड़ा बा। अरे तो फट जाई ना, तो ही आन्हर होई जाबा, इहो समझ लिया। और तो सकलिए देख के मनई भाग जात होई, ये कलुआ, तोसे सब्जी के खरीदत होई? तोहका का लेके बा ई बतावा। आज हम पनीर 2 किलो खरीदा है। अबे सारे सुखवा, पनीर तो 2 किलो खरीदे, मटरो खरीदे, हरी मटर? तो फ्रिज वाला खरीदा है 50 रुपया के। मतलब ते फेंकत है, हाँ? चली हमहू घरे, तू लोग बेचा सब्जी। साला एक्को कस्टमर नहीं आए, जेठ आए पूछ पूछ के भड़क गए। अरे भैया, अरे सब्जिया नहीं बिचात बा हमार, तो कम से कम तुही लोग लाइक कर दे, कमेंट कर दे, चैनल पर नया है तो फॉलो कर ले, सब्सक्राइब कर ले। प्रयागराज कॉमेडी, हाँ, नाम याद रखे। हमार सब्जी नहीं बिचात बाटे, कम से कम तू लोग तो सब्जिया बिचवाई दे, लाइक करके, कमेंट करके, सब्सक्राइब करके।